तार बिजली से पतले हमार बालमा, तार बिजली से पतले हमार बालमा, तार बिजली से पतले। एतनी गर्मी में यहाँ गैस सिलेंडर नाहीं भरावत हैं, बताओ हम कैसे खाना बनाई? कल्हि अभी फेशियल कराए क आए हन, मुँह बानर घत होई गवा आजै। सोचे रहन कि एक्के फेशियल में तीन चार शादी निपटाई लेबे, हाँ काम खतम होई जाई, लेकिन लागत नाहीं है, हम्मे तो लागत है फिर करावे के पड़ी। हेलो, कहाँ है ओ कल्लू के बप्पा? तनी भर घरा चला आवते हो। का भा सलोनी क अम्मा, काहे परेशान हो तू? हम तो कहत रहन ना कि अउते आज खनवा तू ही बनाई लेते हो। का भय, तबीयत नाई ठीक है? ऐसन बात रहा तो और पहले बतावे के रहा। हम चला आए हैं ढुरकुलिया के टेंट लगावे, कहिस कि सत्यारे घूमत है निरहू भैया, चलो लगाई दियो, 300 रुपया देबो करबो एक ठो शीशी। का कहत हो, शीशी? अरे बातचीत में उसे बताए ना कि तोहरे भौजी की तबीयत नाई सही रहत है, तो कहिस चलो एक ठो टॉनिक वानिक खरीद के दे दियब। साला अब्बे तो बाझ गए रहे। कहाँ सलोनी के पापा? हम तुहसे बतुआए में भिड़ा रहेन, अगवा कुल टेंटवा लगावत रहे, अब्बे तो वही में बाझ ही गए रहेन। ठीक है, तनी जल्दी चला आयो। हाँ, हाँ, टेंशन ना लियो, हम सौकेरे आइ जाब। हे, हे, वह जयमाल का स्टेज लागी हो, गाड़ी वहर खड़ियाओ। झिनकू के पप्पा, आवे लागे तो 8-10 ठो रसगुल्ला लेहे आयो। हेलो, हेलो, आवाजिया नाहीं आवत है। Hello, hello, hello. अब उनसे कैसे बताई कि हम हियाँ खुदे रसगुल्ला के चक्कर में हियाँ बैठा हन। बड़ी देर होई गए, आई नाहीं बसंती, लाओ फोनवे लगाई। हेलो बसंती, अरे यहीं बैठा हन जहाँ वही दिन आए रहे गोबरा पाथै। हाँ, अब आवे लागियो ना तो चार ठो रोटी थोड़े नून ले आयो, बहुत जोर के भूख लाग रहा। हमार तोहार मोहब्बत बहुत जन के पेट पाका कई दिहे है। कल्हिया गए रहन झल्लर दास बाबा के लगा, हम कहन कि देख लेव बाबा, मने सब कुछ ठीक ठाक है हमार। कहिन कि भैया हो, तोहरे ऊपर एक चुड़ैल के साया है। हम कहन चुप रहो बाबा, बसंती के बारे में अगर ऐसा कहो तो हमसे बुरा कोई होई नहीं, जान लिहो। अरे हम ऊ मनई होई ना कि जिलेबी बेचित है तो कहित है आलू ले लियो, आलू ले लियो, आलू ले लियो। ई का है? जिलेबी कहब तो मक्खी ना आइ जइहैं। अरे भैया, हम्मे रामगढ़ जाए के रहा। यह मेर बतावत जाबो तो पहुँचबो कब? अरे बताइत नाई है, राह पूछित है यार। आगे से जाए के दाएं ले लो, फिर बाएं ले लो, फिर दाएं घूम के, फिर दाएं घूम के, फिर दाएं होइ जाबो, पहुँच जाबो रामगढ़। धन्यवाद भैया, बहुत नीक मनई है लागत है। काव कहत हो? अरे नाही, दूसरे से बतुआए लाग रहेन यार, एक जने राह पूछत रहे, जवन मेर बताए दिहन है ना, दाएं घूम जाओ, दाएं घूम जाओ, फिर दाएं घूम जाओ, पहुँच जाबो। अब थोड़े देर बाद फिर यहीं पहुँचिहैं वह, उनसे पहले लेकिन तू पहुँच जायो, नहीं आई सार तो बहु काड़ी हम्मे। अरे उ घर का ही बात रहा, कलुआ का सुबेरवा समझावत रहेन, कहेन सिगरेट, लड़की, ये सब तोहरे दुश्मन हुए, इनसे दूर रहा करो। तो उ कहत है, पापा जो दुश्मन से डर जाए वो कोई मर्द नहीं। फिर? फिर ले जूतवा है जूता, लतवा है लात, चप्पल है चप्पल, जौने पायन वही से मारेन ससुरऊ का। अरे मोबाइल हुआ खराब होइ गए रहा तो इतना परेशान काहे तू होइ गए रह्यू? एक दिन नाई फोन गए तो इतना चिंता, हमरे लिए इतना फिकर है। हाय रे हमार बसंती। अरे घरहू वाले हमरे परेशान होइ गए। काहे से? वो रोज जवन है 2-2 बजे तक जागत रहेन, कल्हिया 8 बजे सोई गए, मोबाइल खराब रहा तो का करी? घरा वाले परेशान होइ गए, कहिन लागत है तबीयत तो नाई खराब होइ गए। रतिया भर में तीन चार दाई जगाए जगाए पूछिन, हम कहेन सब कुछ ठीक ठाक है, सब सो आराम से। अरे बाप रे बाप, ई भूत ऊत तो नाई हुआ, यह कैसे पहुँच गए? अरे भाग ले देव दादा, हम्मे तो लागत है कि ई सार भूत हुए। एक मिलक जौने के रहिया नाई बतायन रहा, दाएं दाएं बतायन रहा, घूम जायो, आई के फिर यहीं पहुँच गए। और उ डेराई गए, उ जानत है कि हम भूत होई। ई काहे? उ जानत है कि हमसे पहिले हम पहुँच गयन, उ का जाने कि घूम के हम वहीं पहुँच गयन। अच्छा ठीक है, रखो, वह बप्पा आवत है हमरे। तोहरे बप्पा का तो हम जीना हराम कइ देब, हमेशा साला गलते टाइम पे पहुँचत है। अरे निरहू भैया, गजब होई गए, गजब होई गए निरहू भैया। का भय सारे, भूकंप भूकंप आई गए, आन्ही तूफान आई गए, काहे मरा जात है तैं? अरे निरहू भैया, ना पूछो, ना पूछो निरहू भैया। तोरे सारे अपने नय हजम होई, अब्बे तैं अपने बतइबे कौनो बात होई तो हम का करे पूछे जाई? अरे निरहू भैया, कलुआ टौरो पे चढ़ा है, कूदे जात है। ये से सारे से अबहीं तक पूरा गांव तबाह रहत रहा, अब हमहू तबाह रहे लागेन। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है। और बीच बीच में कहूँ चला जात है का? जरा न देवाओ, नहीं चट्ट से मारा, पट्ट से खोपड़ी फाट जाई। बनवारी भैया मारे बाद में, कलुआ टौरो पे चढ़ा है ससुरा, कूदे जात है। का बताई ससुरा, नाक में दम किहे है। यकर सारे का दतिया ऐसे है। हम सुखे के नाई कलुआ का कहित है। साला मिस्टेक होइ गए हमसे। चलो चल के देखी। अरे साला, चढ़ तो गए लेकिन हमें डर लागत है अब। कल्लू, तुम बहुत गलत कर रहे हो। हमें पता है बड़के बप्पा। फुलगेनवा खरती चढ़न, फुलगेनवा अबहीं अइबे नाई किहिस। अरे कल्लू, का भय, तोहरे अम्मा पैसा नाई दिहिन? आओ हम तोहे दइ दी 10-20 जवन कहो। कुछु नाई कल्लू के बप्पा, दहिजरा क पुतवा बैठा रहा, ओकरे बाद फोन आई, टिन टिन कान का बतुआन, ओकरे बाद कहिस हम जाइत है, अब कूद के हम मर जाब। अरे उतर आओ कलुआ। अरे का भय काकी, ई कलुआ का का भय? आई गए, आई गए, बाप रे बाप, हथवा हथवा पिराए लाग रहा। भले कहो फुलगेनवा आई गए। हे भागो भला भई, काहे इतना भीड़ लाग है? अरे का बा कल्लू भैया, अरे बताओ काहे तो चढ़ गए वो पा टौरवा पा? मम्मी हो, अब हम ना जीबे, मर जाबे। काहे ससुर, आखिर का भय, बात का है बताओ? तू मम्मी थोड़ी ना हो, तू ना बोलो। अच्छा ठीक है, हम ही पूछित है, का भय बताओ ई? मम्मी हो, अगोरत अगोरत लगन अइबो करा और निकरा जात है। का गोल गोल घुमावत ही, साफ साफ बोल भैया। ई ऐसे गोल गोल घुमावत है। कल्हिया एकरे मास्टर साहब हमसे शिकायत करत रहे, ऐसे कहिन कि अगर काम पूरा कइके नाई अइबो तो मुर्गा बनाइब। तब ई कहत है हरामखोरवा कि मास्टर साहब हम बिहान आइब नाई, अकेले खाए लिहो बनाए के। और कल्हिया कारनामा एकर सुनबो ना तो जमीन के तले से पाँव खिसक जाई। ऊ उल्टा होइ गए, पाँव के तले से जमीन खिसक जाई। कल्हिया जब ई पढ़ के लौटा है, ऐसे कहो कि दुकनिया देखा कर हम आइत है, तो एक जने बेचारे आए, उन्हें जाए के रहा नेवता करे, ऐसे पूछिन कि रसगुल्ला का भाव, तो ई कहिस 250 रुपया किलो। तो वे कहिन कि भैया हो, तोहरे दुकान है खुदे, तोहार खाए के मन नाई कहत कब्बो? तब ई कहत है कि खाए के तो मन कहत है चाचा, लेकिन बप्पा हमरे सार गिन के जात हैं, यही लिए खाली चूस के धई दीत है। तब्बे तो कल्हिया एक्को मिठाई बिकान नाई रहा, ई दहिजरा क पूत इहे कुल करत है, दुकानी बैठत है तब। वका कुल छोड़ो दखिनाही, पूछो ई काव ली तब उतरी वपहा पई की। चार पाँच लगन से टार बट्टा होत है, कहत ही अब की तोहार बियाह कराई दियब, अब की तोहार बियाह कराई दियब, अब क्यों लगन बीता जात है, और क्यों कान पूछ नाई डोलावत ही। अच्छा उतर जा भैया, अब किन तुअर कराई दिया जात है। हम तोहरन के कहे नाई मानब, जब फुलगेना कहिए तब हम मानब। हे काकी, हे कहि देई कि हाँ ठीक बा, कराई देब। उतरि आवे, नहीं गिर के मरि जाई बेचारा। हाँ भैया हाँ, उतरि आवो, हम तैयार हन बियाह करे के। तुहसे किए करी बूढ़ा, हम फुलगेना से करबै। हाँ हाँ, दहिजरा क पुतवा वही से कराई देबै। तू हम्मे काहे गरियावत हिउ? अरे उ गारी नाई, आशीर्वाद हुआ कल्लू, उतरि आओ भैया। तब तो ठीक है, कौनो बात नहीं है, हम उतरित है, हमहू इहे चाहत रहन। फुलगेना, तू काहे चिंता करत है? तोहरे रहत हम्मे कुछु नाई होई। रुकि जाओ दहिजरू क पूत, तुहे हैजवा भगवती माई हंगाए लइ जाए। तू दहिजरू क पुतऊ जियब हराम किहे हो हमार। अरे छोड़ दियो मम्मी, छोड़ दियो, अब ऐस गलती नाई होई। अरे मम्मी, बहुत तेज पिरात है बरवा। दहिजरू क पुतऊ नहीं के, नाक में दम किहे हो तू हमरे। छोड़ दियो मम्मी, अब ऐस गलती नाई होई। एकर मतलब ई फिर दूसर मेर गलती करी, एका और मारो।